भैया यार, पैसा ना ली, नहीं जाए दे। सारे नहीं, जब पैसा नहीं ना ले हा, का कुकुरवन में लेवार के। लंडुआ लेके आई गए, मामा लंडुआ लेके आई गए, मामा लंडुआ लेके आई गए, मामा लंडुआ लेके आई गए। अरे सारे, ते कौनो चीज आँखी ना देखे का रे? एक तो हमार सास मर गइन। हाँ। और दूसर की, अरे का कहतन, हमरे लड़के के नानी मर गई। माई बाबू तो रिश्तेदारी गएन और हमसे कह रहे हैं, अरे का कहतन, खिचड़ी जाए पहुँचाई आए बिट्टी की, यही घर में रखे हैं। हाँ, एक काम करी, जाई अब पहुँचाई आई, छुट्टी मिला है अबे रच के, नहाई ली क्या? नाही जाए दे, नहाब वहाब न, ठंडी इतना पड़त है, जाए पहुँचाई आई तब देखा जाए, नहाब धोब तब बाद में। सरवा पता न काउ काउ भरे ही, इतना वजन है। इका बगलिए टांग ले तब सही रहे, काहे से कि अब ऊपर आए न पाए, ना गिर पड़े। हाँ, अब चला जाई भैया। अरे चलेलू डहरिया त नदी बीच नैया, हिलोर मारे, हिलोर मारे, करी हैया ए गोरी, हिलोर मारे, करी हैया ए गोरी, हिलोर मारे। अरे, चाय के दुकान, एक काम करी, चली पहले एक खूब बढ़िया से मलाई मार के चाह पी, तब ओकरे बाद चली अपने बहिनी की। हाँ। झुमका झुलनिया भले दे दीहा, झुमका झुलनिया भले दे दीहा, दिल ना कौन thank you भैया, thank you. अरे ये सरवा, ये का देखा, हमका उठाई के अपनो बैठ गया। रह जा सारे, तोहका बताई थे। भैया, हाँ? एक चाय देता मलाई मार के। का? अरे सरवा, लागत है कुछ गड़बड़ बोल दे का। अरे भैया, एक चाय दे दे, दूधे वाला चाय। अरे, उ तो हम दूधे वाला चाय देबे करी था, पानी वाला नाहीं देइत, लेकिन तू ओकरे पहिले का बोला हा? अरे कुछ ना, कुछ ना, एक चाय दे। हाँ यार, देत तही, काहे खन बहाए हा? ये हमें ससुर उठान त कैसे उठान रही है, इनका बहन बताई थी। अरे सरवा का रखे, बड़ा वजन बाटे। ला। हाँ। अरे सरवा, ई चीखे खातिर दीन है क्या? लागत तहा चिखैन खातिर दीन है। रुका, चीख लेते हैं। मस्त रहा भैया, मस्त रहा। अब एक कप चाय देता। एक कप चाय? हाँ, हाँ, एक कप चाय। अरे ससुर, अबे क्या हुआ? अरे यार, उ चीखे खातिर नाहीं दे रहे हैं। अब हाँ सारे केतली लाई मार सारे मुंह फोड़ देब, जान ला, भाग सारे। ससुर, एक कप चाय चाप लहा, यह कहता चीखे खातिर दे रहा। कै रुपये के चाय दे हा? 10 रुपये चाय। एक और दा। सरवा इतना महंगा चाय है। आ घरे एक एक लोटा पी लिया ली था, कौनो हुआ ही नहीं। ला। कहो हो। हाँ? नहा नहीं है का यार? नहीं, नहीं, नहा नहीं हम। तब यार, गंधाता है यार तू। हाँ? गंधाता है। नहीं यार, उ हम नहीं गंधाते, तोहार चाहिए हो ऐसे। चाहिए नहीं क्या, हम बहा दे मुहना पे, चाहिए गंधाता है, ला। चाहिए गंधाता है। भैया? हाँ? हो, वही ढोसवा दे दे। ढोसा? नहीं, नहीं, हाँ, वही जौन टांगा है, वही दे दे। अरे ससुर, एका ढोसा नाहीं कहत हैं, एका टोस कहत हैं, टोस। हाँ, हाँ, उहई, उहई। 10 ससुरवा नहीं के। बोला तबो बेइज्जती, ना बोला तबो बेइज्जती। ला। हाँ। और भैया भले बाटे? हम भले ही यार, तू भले यहाँ कि नहीं? हमहू भले बाटे। अच्छा, ई बतावा भाई, ये हरिया कहाँ जाता है? यहीं जात रहे झगड़ू पुरवा में। झगड़ू पुरवा में? हाँ, हाँ। का करे? अरे यार, वहीं हमरे बहिनी घर है। अरे यार, वहीं हमारा घर है। का? हाँ। अरे यार, तब तो तू हमारे रिश्तेदार भया। हाँ भाई, तो यार। हाँ, हाँ, और बताओ। बढ़िया है। भैया, रच के चाहिया दे दउर। एकदम सार हौहारा ही है क्या? पिया सारे, हमका का है, हमका पैसा लेके है। लेकिन एक बात है, जितना ही चाहिया पीबा ना, रतिये को उतना ही ज्यादा बिस्तरा पे मुतबा। पिया सारे, ला। और तब चलते हैं अपने ओरी? नहीं, नहीं, जाइए, अब हमका दुकान संभारे के है राजू। अच्छा, अच्छा। हाँ, अब रात की आउब हम। एक काम करा, हाँ? तू जा। हाँ? जा। जात ही भैया, जात ही। थोड़ा सा चाहिया और दे देते, मजा आ जाता है। भाग सारे हियाँ से। जात ही, जात ही, डाँटा जिन। ए, हाँ? हियाँ, हियाँ, हियाँ। दा भैया, दा। तू तो बहुत नीक है भैया। सारे, चाय दे के बात नहीं करता है। हाँ। पैसे दे, पैसे दे। अच्छा, पैसा? हाँ। हाँ, हाँ, पैसो तो हम देबे करबे। ससुर बिना पैसे दे भागा जाता है। देत ही, देत ही। हाँ, दे, दे, दे जल्दी। हाँ। अरे सरवा, पैसवा लेके भुलाइ गए का? का भा हो? हाँ? हाँ? भैये। भैया। यार। लावा, लावा, लावा। पैसवा तो यार लागत है भुलाइ गए हम। का? हाँ। भुलाइ गया? हाँ। यहाँ पहले, यहाँ। नहीं भैया यार। यहाँ पहले। भैया यार, पैसा ना ली, नहीं जाए दे। सारे नहीं, जब पैसा नहीं आए ले यहाँ, का कुकुर बन गया है? लेवार के चला यहाँ। भैया बहुत मार ले है यार, जाए दे अब। पैसे दे, पैसे दे। नहीं ली, नहीं। दे। का रे, देखात ना का? अरे भैया, छोड़ दे। भाग, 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 जल्दी, जल्दी। हाँ, भाग। हाँ। ए चोर सारे, न पैसा न कौड़ी लेहे रही है, तब चलाई है मुँह उठाए, चोरवन की नाय। पेटे में चूटा काटत रहे, का, का चलाई है सारे चाय पिए। ओह! हाँ? बोरवा हमार? अरे सरवा, कवन हमार बोरवा चोराइ लिहेस? रहि जा, पूछी ते। भैया। का रे सार, तै फिर चलाए का? धक चाप दे क्या? काऊ? के तलिया मुँह में? अरे नाही, नाही। भैया, एक बात पूछत रहे। हाँ, पूछ सारे। अच्छा, हम हे वहीं साइकिलिए बोरिये रखे रहे हा। हाँ। और उहे में धूड़ी, तिलवा, गोलैया रहा है। उ का भा हमार बोरवा? अरे सारे, हम का जानी, जब से तू बैठा है, तोरे ऊपर हमार निगाह अटकी है, कैसे मौका दे हले, तोहार बोरा के ले गवा? हाँ, ना देखे? ना देखे, भाग सारे। देखे हो तो सही सही बताए भैया। अरे जा यार। हाँ? पिला जा बा। हाँ, पिला जा। भाग। ठीक है, जाते ही। सारे एक से एक सारे चला, ये दिमाग खराब करे। भैया, कहा तही, हे यही हम साइकिलिए पे बोरा रखे रहे हैं, वही में ढूढ़ी तिलवा गोलैया रहा, का भा उ बोरवा हमार? अरे ससुरऊ नहीं के, का हम तोहार हियाँ बैठ के बोरा रखावत ही? अच्छा, ना देखे है? नाही, नाही देखे, भाग यहीं से। हाँ, चला ठीक है। सरवा के लइ गए, रह जाए और जने से पूछी। ससुरेन जवन जवन चोर बस गए हन कि कुछ पूछा जिन। ससुरेन का अगर जान जाब के चोराए से ना, इनकरे गाड़ी में लाठी डाल देब सारन के। बतावा, ढूढ़ी तिलवा गोलैयो नाहीं बचत है। रह जाए, एक जने आवत हैं, इनसे पूछी। रुका भैया, रुको, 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 रुको। का बा भैया? अच्छा, ई बतावा, हम हे यहीं पे यार एक बोरा रखे रहे हैं, के लइ गया? देखा है? अरे यार, एकदम पगलई है का? हम का जनी तोहार बोरा के लइ गवा? नाहीं जनते? नाहीं, हम नाहीं जानत भाई, हम उधर से आवत ही। अच्छा, ठीक है, जा। हाँ। ससुरैन एकदम पगलई हन सारन, कौनो जनता ही नाहीं हन, के लइ गया हमार बोरा। हे भैया, हे रच के रुका। हाँ, हाँ, बतावा। यार भैया, हम हे यहीं पे बोरा रखे रहे हैं, उ बोरवा का भा देखे हा तू? हम का जनी राजू तोहार बोरा के लइ गया। और सुना, ऐसे कतौ पूछत के रास्ता में जाया जिन, नाहीं कतौ ना लात जूता खा जाबा। अच्छा ठीक है भैया। हाँ, हाँ, जा, जा। ठीक है। जा। अब केहू से न पूछब। जा निकल ला। हाँ ठीक बा। ससुरन जवन जवन चोर बस गए हन कि मतलब कि का बताई, कतौ आवे जाए ला नाई बाटई। सरवा ढूढ़ी तिलवा गोलैया नाई बचत है। आ चला जाए दे, जना लेड़ुआ त बच गए। घरा ओरा त ऐसे लागत वो बनवाए ली नहीं। मामा लड़ुआ लेके आइ गेन, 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 मामा लड़ुआ लेके आइ गेन। अरे सारे, तैं कौनो चीज आँखी नाहीं देखे का रे? मामा लड़ुआ लेके आइ गेन। का? लड़ुआ। चल सारे नहीं के, ओका लड़ुआ नाहीं कहते हैं, ओका लड़ुआ कहते हैं, लड़ुआ। मामा लड़ुआ लेके आइ गेन, मामा लड़ुआ लेके आइ गेन। अरे ससुर नहीं के, का हल्ला मचावत है? अब यही गाँव वाले सुन लेहीं तो, रच के धीमे बोला। मामा लड़ुआ लेके आइ गेन। ससुर नहीं के, का कहत है, हाँ? ढंग से बोली ना निकलत है। अम्मी, मामा लड़ुआ लेके आइ गेन, जल्दी आओ। भैया। हाँ? तू कब आया है? अरे अबे अबहीं का तो यही। मामा लड़ुआ लेके आइ गेन। काहे, तैं अपने मामा परेशान करता है का? हाँ, हाँ, ससुरो परेशान करता है, देखत नाहीं हो, साइकिल वाइकिल गिराइ दिन बा। मामा लड़ुआ लेके आइ गेन। बहुत बदमाश हो गया है। हाँ, बदमाश तो है। खड़ी कर साइकिल जल्दी से। मामा लड़ुआ लेके आइ गेन। चला भैया, पानी उनी दे पिया। हाँ, हाँ, चला पानी उनी दे पी। मामा लड़ुआ लेके आइ गेन। मामा लड़ुआ ले, हाँ माई, लेके आवत ही। मामा लड़ुआ लेके आइ गेन। मामा लड़ुआ लेके आइ। अरे माई रे, मामा काऊ काऊ भले। और बताओ, भले बाटा? हाँ मामा, भले। केस गुस्सान है राजू, जाए के लड़ुओ उड़ुओ खाते ना आई नहीं। मामा, तू आज खिचड़ी लेके आया, खा ले, जल्दी चुक जाए। अरे यार, भैने का बताई, लेके आवत रहे दुई बोरिये। हाँ, रास्ता में केहू दे दिया का एक बोरिये? अरे नाही यार, कुछ समस्या पड़ गई। कौन समस्या? खड़ी किहे रहे साइकिलिया, वहीं पर रखे रहे हैं लड़ुआ। हाँ। ऊ मतलब गोलैयो ओलैयो। हाँ। ऊ यार एक बोरा चोरी होइ गई। कहाँ चोरी भा? अरे यहीं तोहरे चौराहवा पे। हमरे चौराहवा पे? हाँ। इतना चोर होइ गए हैं न? हाँ यार, देखा पनिया आवत बा। ए माई, पनिया लेके आओ। ले बेटा ना, पानी दे अपने मामा को ये। मामा ला पानी पी ले। भैया पिए पनिया। माई, हम जाती मैच खेले। जा खेल आवा। हाँ, जा। जल्दी आया घरे लेकिन। ठीक है माई। हमार बहिनिया एकदम चुहुट है का? बतावा, हमका चीनी के पानी देहे बाटई, जौन लड़ुआ लइके आए रहे उहै दइ दिन होत तबउ। का भैया, का सोचत हा, पनिया पिया? हाँ, हाँ, पियत ही। अब बस बिट्टी, अब हमका जाए दे। बहुत जल्दी भैया, अब एक आध घंटा कम से कम रहा। अरे नाही, नाही, हमका देर होत बाटे बिट्टी, कतौ जाए का है हमका। काहे इतना उदास है, कुछ बात होत भैया? हाँ बिट्टी, काउ बताई, हमरे ऊपर दुख का पहाड़ टूटा बाटे। उ का भैया, मऊ बतावा। अरे काउ बताई बिट्टी, हमरे ससुरारी में तीन तीन ठौर मरन होइ गया बा। ई काउ कहत हा भैया, तीन तीन ठे मरन सथवे होइ गए? हाँ, तीन तीन मरन सथवे होइ गए। के रहन भैया, मऊ बतावा। हाँ? के रहन ही? एक तो हमार सास मर गइन। हाँ। और दूसर की, अरे का कहतन, हमरे लड़के के नानी मर गइन। अब एकरे आगे कहा ना जाता है बिट्टी हमसे। और के रहन भैया? और हमरे सारे के माई मर गइन। हमार रोवत रोवत आँख पथरान जात बा। जिन रोवा भैया, अब का करबा, एक न एक दिन सबके हुआँ जाइन के है। लेकिन एक बात है, तोहरे ऊपर बहुत बड़ा दुख के पहाड़ टूट गया है। एक बात पूछी भैया? हाँ, पूछा बिट्टी। तू तो कहत हा तोहरे ससुररिया में तीन तीन मरन भा है, लेकिन हमरे हिसाब से भैया एक्कै मरन भा है। एक्कै मरन? हाँ। ऊ कैसे बिट्टी? तोहार सास तो मरबे किहिन ही। हाँ। और जौन तोहरे लड़कन के नानी अहिन, हाँ। ओनहू तोहार सास भइन। हाँ। और जौन कहत हा तोहरे सार के माई अहिन, हाँ, हाँ। ओनहू तोहार सास भइन। हाँ? एक्कै? अरे हाँ रे बिट्टी, एक्कै मरन भवा। अब तो हमार टेंशन दूर होइ गया। आ जाए दे बिट्टी, बूढ़ पुरनिया रहिन, हम मर गेन त मर गेन, उनकर बन गए। हाँ, सही कहत हा भैया, ठंडी में बन गए उनकर। हाँ, और का। अच्छा, ई बतावा भैया। हाँ? तोहका के बतायस कि तोहरे ससुरारी में तीन मरन होइ गया है? अरे बिट्टी, का बताई, हमरे लगे ना तीन दरी से फोन आए रहा है। एक जनी कहिन है कि तोहरे लड़के के नानी मर गइन। हाँ। और एक जने कहेन तोहरे सारे के माई मर गइन। अच्छा। और एक जने कहेन कि तोहरे सास मर गइन। अच्छा। हाँ, यही से हमार मतलब दिमाग टेंशन में आ गया रहा। मतलब एक जगह ही से तीन जने फोन करे रहेन। हाँ। तब तू कंफ्यूजे होइ गया भैया। तो चला ठीक है बिट्टी, अब हम चलता ही। जाबा फिर हुआँ? हाँ, और का, अब दुअरवा पहुँचब जरूरी है ने। सही कहत हा, हमहू चली? हाँ? हमहू चली देख ली। नाही, नाही, रहा जाए दे, जात ही हम। चला ठीक है। ठीक है।